दादा रे ददई, हमार गदकी हाव तू? आओ, आओ, तुहका बताइत है ददई। एम कुल गदकी हाव हमार तू? एक दिन होय तो एक दिन, रोजे रोज कलिकान के यहाँ, रोजे रोज कारण के यहाँ रहती है। ई का हो? मने अबहीं तक तू लेटी ही हो? हम चाहे लेटी रही, चाहे मर जाई। ई बताओ, दोपहर होई गवा, मने 11 बज गई। और एक बात बताओ, ई खनवा काहे नहीं खाई हो तू? अबहीं तक खनवा काहे नहीं खाई हो? हम ना खाब, ना खाब, एका जान लिहो, आज हम खाब ना। और तू हियाँ से नहीं चला जाओ, एका जान लिहो। बस तू हमरे निगाह के सामने से हट जाओ, एका जान लिहो। नहीं तो अब्बे जवन तोहार बनी, जवन बनाई दिया, दादा रे दादा। हाय रे बाप, अब्बे जो अघाय जाबो, एका जान लिहो, नहीं चला जाओ हियाँ से नहीं। आओ चलो खा लो कहत है, चलो खा लो, खवावे आए हैं हमें, खवाई हैं। अच्छा चल खाना खाए ले और फालतू बात ना कर। तू रोज ऐसे नौटंकी रहत है, समझ गई? और रोज रोज के कारण करब, ये ठीक नाई होत है, जान पायो कि नाई? हम ना खाब, जाओ, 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 चला जाओ इसी चीनी। हम कहते हम खाए ना खाब, और जाओ तू वही का बलाए लाओ, जाओ तू वही बलाए लाओ और वही का खवाए दियो, वही पियाए दियो और वही कहे लेके रहो तू। हाय रे बाप रे ददई। वही का बलाए लाई? मने वही केका बलाए लाई? काहे? तू नहीं जानत हो? तू हमसे पूछत हो? तू नहीं जानत हो का? जौने से नी मोबाइलिया पर रोजे फुसुर फुसुर रतिया भर बतुआत हो, ओका नहीं जानत हो? वही बलाए लेते ना, वही खवाए देते ना। ये है खवावे आए हैं, खवावे आए हैं ये हम। हाय रे बाप, मने मोबाइलिया पर कोई यार दोस्त के, कोई हित मित्र के, कोई नात बात के जो फोन आए जाए तो मने बतुआई ना। मने हम नाई जान पाई थे, तू हमें ये बताओ, ये कवन तुहार यार दोस्त और नात बात हुए, जवन तुहसे रोजे रतिया 12-12 बजे तक उससे तू बतुआत हो, हैं? अब बतुआत तो बतुआत हो, अब उससे का कहा तो हम नाई सुनी थे? कहा तो, "आवो, सुबेरे गोंडा मिली थे, आवो, सुबेरे गोंडा हुए मुलाकात हुई।" जब मरो, वही के लेके तू रहो, और वही का खवाओ और पियाओ, जान पाओ? गोंडा मिलत है, गोंडा का मिलत है, हमें खवावे आए हैं, दादा रे दादा। हम नहीं जान पाते तुहका जवन ई शक के बीमारी है हमरे ऊपर ना, एका जान लियो। अब का बताई दादा, हम बिल्कुल एकदम कलिकान के हवा और का बताई। अच्छा चल छोटकी, तोर वाली होई गए, अब ज्यादा वो ना करो छोटका, एका जान लियो, नहीं तो अब्बे मार बैठब तुहका हम। के, एका जान लिहो, अब की तू हथवा अगर लगाए थियो हम्मे ना, तो तब की कहीं तू ना बनाए रहो, एका जान लिहो। हाँ, अगर अब की हथवा लगाए दिहो, तो अब की अपने नैहरवा से अपने दोनों तीनों भाईवन का बुलाए लियब, और तोहार जवन बनी तवन हम बनवाए दियब। तोहार हम कुलियो हम निकलवाए तब छोड़ब, एका जाने रहो। हाँ, आहे खवावे हमें, बाप रे बाप, आहे कहते चलो खा लियो। वैसे 11-11 बजे रात तक बतुआत है, जानत है कि जानो कोई जाने न पाए, जाने न पाए जानो कोई। हाय रे बाप रे। आए और कहते पूछत है, "काहे नहीं खात, काहे नहीं खात हो?" खवावे आए हैं। ऐसे भल बना है कि मना हो जेका, तू जौन मना हो तौन बतुआबो, हैं? बहुत तोहार देखे ना, बहुत सुने ना, एका जान लियो। हाय रे बाप, हम कहते कारण ना कर, चल खनवा खाए लिए, हम मोबाइलिया पर कौनो से नाई बतुआ रहे, जान पाई कि नाही? हम कहते कि तू हियाँ से नहीं चला जाओ, एका जान लिहो। अब तोहार एका जान लिहो, बस हमार देहिया जरत है, तू का देखे थे तो। आए है यहाँ, हमें वो करत है, सिखावे आए है, पहाड़ा पढ़ावत है, हमें आए है, पहाड़ा हियाँ, पहाड़ा पढ़े हैं। आए है, खवावत है कहीं को। ले जा वही का खवावो, जौने कहे तो का खवाओ, का तौने खवाओ। हमें खाए ना खवाओ का जान लिहो। अच्छा, अच्छा, चल छोटकी, जब हम कहते तोहरे जैसे मेहरारू के आगे बात तो हमार लागी ना, तो बहस किहा से नहीं का फायदा, जान पायो कि नहीं? हम कहते कि तू हियाँ से नहीं चला जाओ, एका जान लिहो, और नहीं तो तुमका हम एका जान लियो, भूजा घर चबाए तब छोड़ब, तू भूजा घर चबाए लियो। एका जान लियो, नैहरो अपने भाईवन का फोनवा करेन है, और वही है तुमका ना नून मिर्चा घर पिसवाए दिहन, जान लिहो तू। हाँ। चल कहेन तो जवन तोहार मना होई तवन तू अपने दादा से, अपने भैया से या अपने नैहरवा वालन केहू से नी, जवन तू हमें करवावा चाहो तो हमें करवाए दिहो बस, और का। बड़ी आई हैं। चलो भाई, अब तू कहते हो तो मान लो हम ही से नी गलती होई गए, और का, हम आपन गलती माने लीत है। तोहार एक चक्कर के हुए, गलती होइगा, गलती होइगा। के जानी कई चक्कर कैसे है, गलती होइगा, वैसे ही गलती माने लेते हैं, गलती करत नाई हो, तब अपन अखिया नाई सेकत हो, बतुआत नाई हो आधी आधी रतिया तक। चलो, चलो छोटका, खाए लियो। और मिल गई हुई हमें ना, जैसे तू बतुआत हो तो उन्हों हम झोटवा नोच के तो छोड़ब, एका जान लिहो। हाँ, बतुआए बा तोहार, तोहार तो जौन बनी तौन हम बनवाए तब छोड़ब, अघुआए दे तुमका, एका जाने रहो। हाँ, अब की तो तू रहबो कि तो हम रहब। ना करवाए दिहन तोहार कुल गत, तो हमहू फलाने के बिटिया नाई, एका जान लिहो। ना कराए तोहार कुल गत। दादा रे दादा, खवावे आए हैं। हमार जियरा बहुत खुश है जौन खवावत है। आए हमें खाया खवावे हैं। चलो, चलो, का खाए लियो। और जानिए तो तोरे नैहरो वाले आई हैं तोहार दादा भैया, बस हमें गन्ना जस पेर दे हैं, और का, और का, जान पाए कि नहीं? चलो, उठो। बड़की आई हैं, ना खाब, ना खाब, यहाँ ना खाइए। ने रिसिया।